भौजी, तोहरे देवरनिया यहाँ तो तुहिन काहे बनवत खावत हो, ये सब काहे कुछ ना करती? अरे जिन पूछा बच्ची हो, निमरे टोला दुनिया में फगुआ भा, तो हमार पूरा हल्का है, जनती नहीं यहाँ। एक तो बूढ़ा ई बहाना लेहे रहा थी कि तू नीक खाब बनावत हू, वह दू जनी नीक ना बनौती। और दूसरे तोरे भैया के नौकरी ओकरी तब है ना, जनती नहीं यहाँ। अब उनके सबके मर्द कमात है, तब वह सब नाय करे अउती, नाय हिठती। का बताई, हमार तो करम फाट गया है। नैहर ना जाए पाई, 30 दिन यहीं रही थी, 30 दिन। अरे भौजी, ई कवन बात या? कमात है मर्द की अपना सब जनी कमात ही, और कमात होइए तो अपने लिए कमात होइए, कोई कोई के लिए कमात है थोड़ी ना। ई कवन बात या? देवरान देवरान होत, जेठान जेठान होत है, और जब वो सबे बनावे लगी हैं तो नीक वो सीख जइहें धीरे धीरे बनावे। अब ना बनौती तो ना लागत कि नीक है कि बेकार है। तो का एक्को जूनी ना बनावत जाती दोनों जनी? केहू ना अउती, एक्को टाइम ना बनौती, दोनों तीनों टाइम हमहिन बनाई थी। बूढ़ा के रोटी दोपहरे गरम सेकी थी, सबेरे दाल चाउर रोटी सब्जी जवन बना था, चाह नाश्ता उ बनाई, दूध पानी गरम करी, माठा मारी, बर्तन माजी, चौका लगाई, ई सब कुल टहल हमरे जिम्मे है। अब छोटका बहुत करा थी तो कपड़ा धोए ले थी, और ललका बहुत करा थी तो झाड़ू बहारू कइ दिए थी। बस ऐसे ज्यादा कोई ना करे अउती। और घमंड मा रहा जाती, न केहू लगे बैठे न कुछ। अब बोला तो बूढ़ा कहिए उनके मर्द कमात है, खर्चा दियत है, तो हाँ मर्द कमात ना तो का तू टहलियो न करबू? ई तो गलत बात है ना, मर्द नौकरी करत है तो अपने हिस्सा करत है ना, का अपना खात ना जातू? जब सब जनी खातू तो सब जनी करे के चाही। मर्द के अमीरी से औरत के कवन ठसक बाजी? कुल तोहरे भैया के जाती है, समझू? हमार चले तो हम एक्को दिन इनका करे नहीं रही ना, ना मिले साझे रही ना कुछ। हम कही थी जब तू खेतिया करबे करत है तो अलगे रही ला, कौन जरूरत है इनके सबके कमाही में? आपन खेती हिस्सा लैला, अब बोआवा, हमहू खटब वही मा, दोनों जने सुख के दू रोटी खाबे तो खैया भे परिवार का बनवे खवावे तो छुट्टी पउबे। दू तीन ठू लड़का उनके, दू तीन ठू उनके, मियाँ बीबी वे, बूढ़ा बुढ़ऊ, नंदिए, सब केतना हो जात है हमरे जीव का। लेकिन ये कहत है, "नाही अम्मा बाबू के जियत तक हम ऐस ना करबे।" आखिर ना तू कमा ना धमा, ऊपर से टहल इतना करात है, हमार जान तू ना गांठ ही उठ बैठ पावे ना कुछ। देवराना जेठाना मा तो ई होत है भौजी कि जब देवरानी आइ जाती तो जेठान का रसोइया से छुट्टी मिल जात है, लेकिन तोहरे किस्मत मा शुरुए से रसोइया रही। जब नंदिन रही, बूढ़ा रही, तब तो चला का सास नंद बनइहैं खवइहैं, जब से उतरियो तब से तू रसोइया लइके उतरियो। और अब ये सब आई तोहरे तनी सुख के दिन आवा तो इनके सबके अब नोट के गर्मी होइ गया है। गलत बात है, हमारे घरे आहे, हमार जेठानी नाय करती, हमहिन सबे कुली करी थी, हम बहारी टारी थी, चौका बर्तन करी थी और देवरानी हमार जौन है वो रसोइया करत है। जेठानी हमार आराम से सुख से बैठी रहती, गोरू बछरू का करत ही बस। एक बात जानी बहिनी, पछुआ, कुल मिलाए के बात ई है कि अगर तोहार मर्द काबिल है घर मा, तो तुहें टहल कम करबू तब्बो चले। अब ना ये कमाए ना धमाए, उल्टे घूमे, खेती बाड़ी मा रहे, तो हमें करे इनका परे ना, हम कहाँ चली जाई? हमहू देखत है, एक आध साल देखत है, नाही तो हम अलग होइ जाब, हम साथे ना रह पाउब। हमार गोड़ ओड़ अब ना काम करते इतने बड़े परिवार का। अबहीं सब जनी सोवत यहाँ, हम आपन खाब बने बने लइ गएन ढाकेन, हियाँ बिलार कूद जात है। आखिरकार हम बड़ी चढ़िए तो का सबके सेवा करे के ताईं बड़ी चढ़िए ही, खाए के ताईं करे के ताईं ना बड़ी ही। आ ये सब काल के आई, ये सब दरीना होइ गई, हम उल्लू बनी रह गए। कैसे हमार पति कमाते ना है, का बताई, बहुत दुखी यही बहिनी हो। चला, कौनो बात ना, न केहू से कही ना, नाही तो कहीं परपंच करत ही हमरे घर के। लेकिन दुख इतना है, चाहे जेके मर्द ना कमाए, ओकरे मेहरारू गति हुआ था। तो आप सब बताइए, बात सही हुए तो कमेंट में। आपो सबके घर में यह स्थिति के लोग होइहें, या आपो की स्थिति हो सकत है, वही में से एक ऐसी हुआ। तो आपका हमार वीडियो कैसा लगा, चर्चा कैसे लगी, कमेंट, लाइक, शेयर जरूर कर देंगे, हाथ जोड़ी थी। और पेज पर नवा होइहें तो फॉलो कर लीहें, चैनल पर नया होइहें तो सब्सक्राइब कर लीहें।